लाओ चली जल्दी जल्दी गोरुअन का कतर के दइ दी, फिर खाए का बनाई। बड़की जिज्जी, छोटकी जिज्जी लोग निहारत होइहैं। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी, फूल खिले हैं, आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? अरे नइकी दुलहिन, तुम कहाँ खेते बारी मुँह से आवत यहाँ? कुछु नहीं बड़ी दीदी, गए रहिन खेते, गए रहिन नहीं गोरुअन के ताईं हरियरी पतियरी लावे। हम कहिन जाई लाई जाए, नहीं बरसात हुए लागत है, तो फिर कल्हियो नहीं पहुँच पाइन, पानी बरसे लागे। हम कहिन लावा आज पहिलिन मीटिंग लाए लीत है, जौने कौनो चिंता फिकिर ना रहे, दूसरे मीटिंग चाहे बरसे चाहे गरजे, जाइत है लइके जाब अपन कतर वतर के दइ देब, खइहें पीहें। दादा रे दादा, राम के मर्जी, नई नबियली दुलहिन, का बताई तुमसे, तुम्हार सास तुमसे अब सब टहल करवावे लागी। अरे तो का भई बड़ी दीदी, टहल तो करइन का परे भाई, खाबे तो करे का तो परबे करे। वा बात तो ठीक है, टहल तो करइन का परे, लेकिन कि अबे तुम का जाना, अब तुम नई नबियली चली आवत यहाँ, अब हम सब हियाँ रहित है, हम सब जौन देखित है तौन तुमसे बताइत है। तुम अउते मान या सब टहल करत यहाँ, जौन तुम्हारे दुइनो जेठानी नहीं है, घर छोड़ खेते कबो निकसी हुए तो बतावा हमसे, कबो खेते निकरी हुए तो। तुम्हार सास घरे के टहल करे, बासन चौका खाना पीना या सब कइके खेते बारी मुँह जाए। जौन तुम आई यहाँ खेते में लाग रहत हू, घरे में लाग रहत हू हर घंटा। का दीदी, तुम सही बात बतावत यहाँ? अउ का सही नवा, हम भला काहे का झूठ बोलब तुमसे, हैं? हम काहे का झूठ बोलब? तुम्हरे दुइनो जेठानिन के दुइ दुइ ठइया लड़का हैं, उनके सारी व्यवस्था करत, स्कूल जाए के खाना पीना, लंच पिंच, और जौन है कि कपड़ा लत्ता धोब, नहाउब धोआउब, खाना पीना, पराठा, अचार, सब्जी, सब कहा के व्यवस्था उनके बनावै। तुम्हारे जौने जेठे हैं, वही सब जाए लागत ही कामे पे, तो उनका टिफिन भर भर के दियत ही तुम्हारे सास, देत रही हैं। अब जब से तुम आई है, तब से सब छोड़ देहे हैं, और तुम्हारे जेठानी दुइनो वैसे भी कौनो टहल वहल करती नहीं। हे जिज्जी, हमें यह सब बात तिनका भय नहीं पता रही ही कि हम जब से आई यही हमसे यह सब टहल करवावत ही, ये सब केहू कौनो टहल नहीं छुअत रही ही। नहीं, हम यह टहल ना करीत, हम तो घरे करी, खेते करी सोचित ही। हमारे दुइनो बड़ी जीजी लोग सारी टहल करत ही, वही हम ना करबे तो कहिए कि नई नबेली आवत आई है, लेकिन कौनो टहल नहीं करते। यही के ताई हम तो सारा दिन लाग रहे थे। अब हम समझ में आवा हमरे सब कुछ कि टहल काहे ताई नहीं करती, जो कबो करे नहीं है तो करें का? भिनसार होत नहीं कि छटपट छटपट दुइनो मिला के लड़कन का लंच बनाई, स्कूल पठाई। दुइ ठइया नंदी हैं, दुइ ठइया देवर हैं, दुइ ठइया जेठ हैं, दुइ ठइया जेठानी हैं, सबका हमहिन करी खवाई। तब वही तो हम तुमका समझाइत है, इनका सबका खाना पीना बनाउब खवाउब, टहल करे का मतलब है, कौन जरूरत है? अपन तुम दुई परानी यहाँ खा बनवा आराम से रहा, सारा दिन इतनी टहल करे कौन जरूरत है कि नहीं? लेकिन कि हे दीदी, यह सब हम करब कैसे? कैसे हम अलग बनाई खाई? अलग बनवाए खाए लागब तो सब लोग काव कहिहैं। ठीक है, हम तुमका अलगियाए के सिस्टम बतउबे, ठीक है? तुमका जैसे अलगियाए का है ना, वह सब चीज हम बतउबे। अबे जा, नहीं केहू रास्ता बिरास्ता देख ले तो कहे कि का वाय दुइनो बतलात यहाँ, तो पकड़ी जाबे। और हम तुमका फोने पे बताउब कसक तुमका अलगाए का है घरे में, ठीक है? या चटकीला दीदी सही बात कहत हैं। हम जब से आई यही सारा दिन टहली में लाग रही थी। ये बड़की जीजी, छोटकी जीजी जौनी है, चल दिया थी इधर उधर, कहूँ खेते बारी मुनी करे जइहें, कहिहैं या टहल करे का है, वा टहल करे का है। घरे के टहल केहू का छुए का ना का है। सब जनी के लड़कन का, सब जनी के मनइन का हमहिन बने बने के दी खाए पिए का। अब हमारो देखिहैं, हमारो देखिहैं, अबे तक जानत रही छोटकी बड़ी सीधी है, मुला या नहीं जानी कसक टेढ़ी होई जात है। ए बहिनी जीजी हरी, यही तिना घर में लड़ाई झगड़ा करवावे में, अलगा बाटी करवावे में हम फारवट यही, फारवट यही। गाँव में हमार रिकॉर्ड टूट गा है अलगा बाटी करवावे में। यही दिना हम जौन नई नबेली पतोहिए आवत ही, उनका बहकाए बहकाए के, बहकाए बहकाए के, यही दिना बहकाई थे। फिर मैं सब अपने घर में रचत ही महाभारत, और कई डावत ही अलगा बाटी, और ड्रामा देखे हम तो पहले पहुँची थे भाई। अब इनके घर के नंबर है, अब ये चले यही ड्रामा रचें। झूलना परा है मणि पर्वत पे, लाओ चली खाना पीना में लगा लगाई। नहीं बहिने, छोटकी कहिस कि जाई आज हम घास लाई जाए, हमार मार गोड़ पिरात रहा, नहीं जाए पाइन तो। नहीं बहिन, छोटकी आए तो कहे देखा हम घास ही गए रहिने, तब वो बड़कई जिज्जी खाए पिए में लगा नहीं लगाई बनवे में। अब का करबे करी, उनका तो मार मना करी थे कि हम यहीं नबे मझिली है, तुम्हारे जाए आवे कोनो जरूरते नहीं है। लेकिन का करबे करी, मनबे नहीं करती। अम्मा मना करत है, मऊ मना करी थे, हमारे मंझली मना करत है बहुत, लेकिन मनबे नहीं करती तो का करबे करी। अपने खिया खेते बारी जात रही ही, वही से जात ही हूँ कुल। बात सही नहीं आए। देखा, देखा, मेहंदी खेउरी जाती है, मेहंदी खेउरी जाती है बैठ के। का जानी खाए वाए का बनाई कि नहीं बनाई। हम जितने कुछ नहीं बोलित है, उतने यही घर में हमार फायदा उठावा जाता है। अब तो हम यही घर में अलगा बाटी करवाइन के रहबै। काहे से कि तो करी सारी टहले तो फिर तो ना हुए, नहीं तो हुए है ये अलगा बाटी। अरे छोटकी आइ गए का खेते से हरियरी लइके? धइ दे, धइ दे बहिन, कतरा जाए 2 मिला, तो फिर मिलाए मिलाए हम दइ देब, तुम्हें परेशान होए के जरूरत नहीं है। हे बड़कई जिज्जी, खाए वाए का बन गा? भूख बहुत करियरे के लाग रही ही। नाही बच्ची, खाए का तो नहीं बना, चलत रहिने बनावे। अच्छा तुम उतार के हाथ मुँह धोवा, गोड़ हाथ सब कुछ, हम फटाक से बहिन सब्जी रोटी बनाए के तैयार करी थी। चली हमारे छोटकी भुखानी है, सही बात है, भूख तो लागे हुए खेते से आवत है आखिर। मारे यहाँ हमारे जियब हराम कइ दिही हैं, कम से कम अब आई हैं तो रोटी पानी नहीं बनाई सकी हैं। हमरे तिनको भे समझिन में नहीं आवत है, कौनी तिना करी त या घर में बंटवारा होइ जाए। लाओ नहीं चटकीला बच्ची लाए फोन कइके पूछी कि कौन चीज बतावत रही, कौनी तिना करी हम। आखिर कहत तो रही एक जुगाड़ है, देखी कौन जुगाड़ आए लगाए हम अलगा बाटी करे वाला। हेलो, हाँ चटकीला दीदी। हाँ भौजी, बताओ भौजी, का बात है, काहे ताई फोन करे हा? अरे हम तुमसे का बताई बच्ची, तुम जौन बात कहत रहो वह सही न बात है। देख लिया, अब मान लिया हम खेते बारी मुँह गए रहिन, तो जो बड़कई जिज्जी घरे में रही तो इनका घर के काम नहीं करे के रहा, खाना पीना के व्यवस्था नहीं करे के रही, लेकिन हमहिन का निहारत रही। बात तो तुम सही न कहत रहो, हम अलगा बाटी कैली, अपन हमार जब मन कहे बनाउब, जब मन कहे खाब, जे रोटी मन कहे बनाउब, न ज्यादा खाना बनावे का पड़े, न बासन, न चौका काहे के झंझट न रहे हमें, न खेते बारी जाए के झंझट रहे। वही हम तुमसे पूछत रहे ने कौनी तिना करी कि हम अलग होइ जाई। अरे तुम्हें कुछ नहीं करे का है, जौन तुम्हार मनइवा है वही के पहिले अपने कैती करे का है। वह का यस भड़कावा, यस भड़कावा कि वह भौजाई का, माई का, भाई का, बहिनी का, सबका भुलाए जाए। यस तुमका भड़कावे का है। वह के सामने इतनी टहल करा, इतनी टहल करा कि वह सोचे कि हमरे मेहरारू का सब घर के टहल करे का पड़त है। और फिर एक दिन बीमारी के नाटक कर लिया, तो फिर तुमका देखा वह खुदे लइके अलग होइ जाए, समझो कि नहीं? ए जीजी, आपके बात हमरे एकदम समझ में आइ गए, एकदम समझ में आइ गए। अब हम बिल्कुल ऐसन करबै। छोटकी हमार का जनी कहाँ गए, मार भुखान रही। औते तब तक चाय वाय पी लेते, फिर हमें रोटी वोटी पुआई तो खाते पीते। ए बड़कई जीजी, आप काहे लिए खाना बनवती हैं? हमरे होते हुए आपका खाना बनवे के पड़े, यहू भला होइ सकत है? अब तुम्हार छोटकई देवरानी आइ गए हैं, देवरानी। अब तुम खाना वाना बनाओ भूल जा, हमें खाना बनवे दिया। हे छोटका, तुम तो यही तिना कहि के हमार मन बहुत मोह लियत हो। हम या कबो कबो सोची थी, हमार देवरानी कतनी नीक है, कतनी अच्छी है। जैसे हमार सहेली एक जनी रही, अरे सहेली का तुमका का बताई, हमार बहिनिन जौन रही, एकदम तुम वैसे नियहा। हमार जैसे लागत है बहिनी के रूप में तुमहिन आइ गए हा हमरे घर में। अच्छा ए जीजी, जब हमें आपन बहिनिन इतना मानत हो, तो तुम जा खटिया पे बैठा जाए के, हम खाए का बनइत है। तो यह के मतलब है तुम हमका खाए का बनवे नहीं देबू आए? बिल्कुल जीजी, तुमका खाए का नहीं बनवे का। जब तुम्हारे छोटकई देवरानी आए गए है, तब तुम्हारे खाए के बनवे कौन जरूरत है? हम देखे के लिए ही। ठीक है, ठीक है, जब तुमहिन बनउबू तो बनवा भाई, हमें का करे का है, बनवा, हम तो आराम से बैठ के खाबे। हमार छोटकई देवरानी आए, समझा, हमार बहिनी आए। अबे तुम बड़कई जीजी हमार चाल जनतू नहीं, हम कौन चाल चलित है, जौन बहुत हमार बहिन बन गया है ना, तुमका तुम्हरे चाल में फंसाउब या नहीं, तुम जनतू अबे हमका, छोटकी कतनी चालाक चंटिया है। अरे खाए का बनवत हा का? तुमका कत्ती बेर से घर भर में हेरित है। का करी, खाए का तो बनौते ही। अब भले कि घर में तीन तीन मिला है, लेकिन कि अब हमहिन सबसे छोट अहिन, हमहिन का सब टहल करे का परत है। केहू और कौनो टहल करते तो है नहीं, तो हम कहित लावा हमहिन सारी टहल कइ ली, कौनो बात नहीं। बड़ी जीजी लोग पहिले करत रही, अब हम नई नवेली आई ही, अब हमहिन का करे का परे। अब तुम तो सारा दिन घरे में रहते नहीं, तो देखा का, जाना का। अब एक खेते बारी से आइन, हरियरी हरियरी लइके कतर वतर का भैंसिन गोरुअन का दीना, तो हम कहिन लावा अब खाए का बनाए ली, नहीं बहिन सब केहू के भूख लाग जाए, खाए के जून होइ जाए। खाए का बनाइत है बहिन, जौन है कि बैठा बहिन खाए का बनाए ली तो दी। अच्छा ठीक है, खाए का बनाई लिहू तो बताई, ठीक है। लेकिन कि बड़कई भौजी का छोटकई भौजी का समझे का चाहिए आखिर। अबे नई नवेली आई है, जरूरी थोड़ो है इतना काम करवाउब, खेतो करे, घरे करे। अम्मा कुछ नहीं बोलती, अब हम अबहिन बोल दियब तो कहिहैं अपने मेहरारू कइती बोलत हैं, यही के ताई तो हम तो कुछ बोलबे नहीं करी, तो का करी? लेकिन कि जब यही दिना सब केहू करिहैं, तो एक दिन यहू गुस्सा लागी, यहू हमसे कहे कि हाँ, हमहिन तो सारी टहल करे के परत है, तब घर में अलगा बाटी हुअत है। भाई, जो केहू मिला कौनो टहली न छुइहैं, यक्के मनई करे, तो गुस्सा तो लगबे करी। हमें लागत है चटकीला दीदी के बताई चाल काम कर रही है। चली देखी छोटी जीजी कौन टहली में लागी हैं, उनसे वह टहल छोड़ के हम करे लागी। फिर जौने हमार मनवा पहुँच जाए, बैठे देखे हमें फिर टहल करत, तब फिर वह के मन मा और या चाल जौन बताए हैं जीजी काम करे। अउ का बहिनी जीजी लोग, का करबे करी, अब अलगियाब ना ना, तो हमका बहुत टहल करे का परे, चाहे कौनो और टहल करी चाहे ना करी, लेकिन यह हमें खाए का तो बनाइन का परे। आखिर सबसे छोट मोट यही हम, अब हमका घरे में रहब तो खाए का तो जरूरे कई के बनावे का परे। और सारी टहल तो भले कि सब केहू कइ लीहैं, बड़ी जीजी खेते के कइ लीहैं, छोटी जीजी गोरुअन भैंसिन घरे दुआरे कइ लीहैं, चौका बासन, लेकिन खाए का हमहिन का बनावे का परे। तो इतना इतना ले मनइन के खाना हमारे बस के भैया बात नहीं है, बनाउब खवाउब। यही के ताई तो हम सोचे ही कौनो न कौनो चाल चल के अलगा बाटी करवाइन लियब। तो हे बहिनी जीजी है, चली देखी हमार जौन छोटकई जेठनिया है, वह कौनी टहली में लागी है। मैंने पायल है छनकाई, अब तो आजा तू हरजाई, मेरी सांसों में तू है बसा, ओ सजना, आ जाना अब तड़पा। हो मैंने पायल है छनकाई, अब तो आजा तू हरजाई। लाओ चली छोटकी जेठानी के काम तमाम करी, तब यही घर से हमें छुटकारा मिले। हे छोटी जिज्जी, छोटी जिज्जी, आप काहे ले झाड़ू लगावत हैं? लावे हम झाड़ू लगाई। अरे बहिनी छोटकी, का का तुम कइ लेबे अकेले नाय? घर में इतनी टहल रहत, बासन चौका, खाना पीना, इतने इतने ले मनइन के खाना बनावे के रहत है, काव काव अकेले कइ लेबे? हम बाहर बटोर जाइत है, अपन खाना पीना बनाइ ले, फिर मिलके बासन वासन मांज लीन जाए, सब केहू मिलके अपन सब टहल कइ लिए। हे छोटी जिज्जी, तो का भई, हम सारी टहल कइ लेब, आप लोगन के टहल करे कौनो जरूरत नहीं है। लावा हमें दिया, हम झाड़ू लगाइत है, खाना बनाए लेही, झाड़ू वाड़ू हम लगाए लेत है, सब केहू खाए लिहे तो हम बसनो वासन मांज लेब। आखिर हमहिन काहे लिए, कम से कम आप लोग अब तो आराम तो करें, अब इतने दिन से सारी टहल करत हैं। हे छोटकी, तुम्हार मुँह से यह बात सुन के एकदम हमार जीव गदगद होइ जात है। सोचे थे कि कतनी नीक जेठान हमें मिली रही पहिले, अब देवरानो वही तिना मिल गई एकदम से। तो फिर जीजी, अब तो देबू ना हमें झाड़ू लगावे का कि अबे ना देबू? लिया बच्ची, जो तुम मनबे न करबू, हमें सबका कौनो टहल करवाई न देबू, तो का करी फिर? जब कबो थक जाओ तो बतायो, टहल करे के लिए रेडी रहबे हम। टहल करे के लिए तुमका रेडी रहवाइन का परे, थक तो हम बड़ी जल्दी जाए वाली हन बड़की जिज्जी, मझली जिज्जी। अबे हमारे कारनामा जनतू नहीं, हम काहे ताई या सब चाल चलित है। या हमार मनैवा जौन है, का जनी कहाँ है अबे? अबे आवा ना दुआरे मुँह के देख लिए हमें बहारत बटोरत। अरे तुम हियाँ झाड़ू पोछा कब करे लागू? तुमका घरे में अंदर कब से गोहराइत है, खाए का दिए का कि बनगा हुए दिए, तो हियाँ पहुँची हाय की। तुमहिन यहाँ का सारी टहल करे के ताई आए? अबहिन बड़कई भौजी, मझलई भौजी बहरबे बटोरब करती। अरे फिर तो हम का करबे करी, तुमहिन बतावा। अब खाना पीना बनावत रहिन, इतनी बेरी में जब केहू कइ लेते, झाड़ू पोछा तो कइ लेते। अब हमसे सब देख नहीं जाते, अगर ऐसे घर दुआर परा रहत तो। हम आपन खाना पीना बनाइन, हम सोचिन तुरंत झाड़ू पोछा कइ ली। आखिर बड़की जिज्जी, मंझली जिज्जी बैठिन तो वहाँ, अत्ती देरिन तो सोचत होती सारी टहल कइ लेहे होती। बड़ा नीक नहीं करत हैं मंझलई भौजी, बड़कई भौजी। जब से हमार बियाह भा तब से सब काम धंधा छोड़ के बैठ गए हैं। नहीं पहिले अंधेरहिन से उठ के सारी टहल करत रही, यही तरह उनका नहीं करे के रहा है। का हुआ तुमहिन घर के सारी टहल करे के ताई यहाँ? दुइ दुइ ठैया लड़का बच्चा उनके यहाँ, टिफिन उनके पैक कइके दिए के रहत है। बड़कई भैया हरे जात ही काम धंधा पे, काम धंधा के ताई खाना पीना उनका दिए के रहत है बनाई के तुमका। अरे कउनो बात नहीं, कउनो बात नहीं, हम सब टहल कइ लेब, खेत घर सब कुछ संभाल लेब, तुम परेशान ना हुआ। हाँ, हाँ, बा तो हम जनते ही कत्ती टहल कइ लेबू, खाए पिए का ध्यान नहीं देतू। तुम्हार अम्मा हमसे कुछ पूछिहैं कबो, कुछ होइ गवा तुमका बीमारी आजारी, तो हम कौन जवाब देबे आए? अकेली बिटिया रहू तुम, तुमका कतना मानत जानत रही तुम्हार अम्मा। हाँ, मानत जानत रहबे भई, लेकिन कि अब का करबे करी, ससुरे में तो हमें सब टहल करइन का परे। अच्छा, हम चलित है, आवा खाना निकारा है कि का जनी कहाँ बड़कई भौजी, मंझलई भौजी को नहीं दू जनी से मांग लीत, निकार देती। अरे कहूँ बैठी होइहैं, मेहंदी वेहंदी लगावत होइहैं, नहीं मोबाइल वोबाइल में बतलात होइहैं अपने अपने मइके से। बस बस, अब यही कामे रहि गा है, और कौनो काम तो है नहीं। मेहंदी लगावे, मइके से बतलाए, यही काम है अब। बहुत अच्छे ढंग से भरे यही। अब आए मजा, लाओ अब तनिक नाटक कइ ली बीमारी की। राजू, हे राजू, देखा तो का जनी कैसे हमार शरीर हुए लाग, हमार हाथ गोड़ काम करब बंद कइ दीस, हे राजू। अरे का भई कविता, हैं? कविता का भई? पता नहीं राजू, अबे तक तो झाड़ू वाड़ू लगावत रहिन, खाना पीना, बासन चौका सब करिन, कौनो कुछु नहीं जनान। अबहिन अचानक पे का जनी कैसे हमार शरीर हुए लाग, हमार मूड़ बहुत करिए रे पकड़ लिहिस। अम्मा, ओ अम्मा, बड़कई भौजी, छोटकई भौजी, हियाँ आवा जल्दी से बैबे। अरे का भई बेटवा, आए का भई? देखा है कि अपने पतोहिया के हालत, देखा या सब तुमहिन करे हा। बड़कई कुछ कहतो नहीं, यही छोटकई तुम्हार पतोहिया हमेशा टहली में काम धंधा में लाग रहत है, खाए पिए के ध्यान नहीं देते। देख लिया कमजोरी की वजह से चक्कर आइ गवा। अब का जानी बेटवा हमके का करत है, के नहीं करते, देखी तो है बड़की लाग रहा, छोटकी लाग रहत है, हम तो देखी थे सबे करा करत ही। ज्यादा अम्मा बड़कई पतोहिया, मंझलई पतोहिया कहती तो बोलू जिन, हमहू देखी था के का कतनी टहल करत है कई रोज से। अरे का भई सासू अम्मा, का भई छोटकी का, का भई? अरे बड़की जीजी, अबहिन तो हम देखिने बहारत रही छोटकी, ये अचानक पे का होई गई? अरे पतोहियो का बताई, का जानी का भई अचानक पे चक्कर आए गवा, हमें लागत खाए पिए के ध्यान देते नहीं। अबे नई नवेली आई रही ही, थोड़ खानो पीने में सकचत रही बहुत, खाए पिए के ध्यान देत नहीं रही, वही वजह से हमें लागत चक्कर आए गवा। हाँ अम्मा, तुम यही कहियो, खान पान की वजह से चक्कर आए गवा, या ना कहियो कि हाँ घर में सारा दिन टहलिन में लाग रहत रही ही। अरे देवर भैया, टहल तो हम सबे मिलके करवाए लेत रहिन है। छोटकी कौनो ज्यादा टहल थोड़ो करे का परत रही ही, सब टहल तो हम सबे खुदे मिलके करवाए ली, जबकि हमका सबका मना करत रहे कि ना करो तुम बड़की जीजी ना करो, लेकिन कि करवाए लेत रहिन जबरदस्ती। अउ का बड़की जीजी, अबे हमहिन बहारत बटोरत रहिन है, तो छोटकी आई से हमसे बहराई नहीं दीस, हमें जबरदस्ती हमरे हाथे से झाड़ू लै लीस बहारे लाग, तो हम चली गई ना अपन अंदर, जौन बासन वासन परा रहा वो हमार लाग गई ना। बस बस बड़कई भौजी, मंझलई भौजी, अब तुमका दू जनी का बात बनावे कौनो जरूरत नहीं है। तुमका दू जनी का तो हम कतना मानत जानत रहिन है कि हमार बड़कई भौजी हैं, बड़कई भौजी हैं, लेकिन कि या नहीं जानिन तुम यही ना करबू, हमरे शादी बियाह के बाद में कौनो टहल ना करबू, हमरे दुल्हन का सारी टहल करे का पारे, हम नहीं जानत रहिन, लेकिन सब जान गइन। देख लिया यार, तुम्हरे सब जनी की वजह से वह के कौन हालत यह है। ए अम्मा, तुमहू सुन लिया, हमार चूल्हा अलग कई दिया, हमार मेहरारू अलग बनाए खाए, हम दू मिला अलग रहबै। इतने परिवार में अब गुजारा ना होई, यक करे सब खाए। अब यही के सारी टहल करे के परत या हम ना देख पउबै। देखत या कौन हालत होई गई है, अलग कई दिया अपन अलग, हम सब बनउब खाब, चाहे केहू बनवे खाए चाहे नहीं। दू दू ठैया लड़कइन के दू जनी के यहाँ टहल एक ठैया नहीं छूटी। अरे देवर भैया, या तुम काव कहत हा, अलगा बाटी? अलगा बाटी के नाव काहे ताई लिया था? तुम्हार भैया लोग सुनिहैं तो काव कहिहैं? का करी भौजी, हम तुमहिन बतावा, हमहू तो सोचत रहिन कबो अलगा बाटी ना होए, लेकिन तुम्हरे सब जनी के वजह से अलगा बाटी के नौबत आए गई है। हम जब देखे तो यही तो टहली में लाग रहा थे, तुम सब केहू कौनो टहले नहीं छूतू। ठीक है बेटवा, जब तुम्हार यही मन है अलगे बाटी के, तो हम अलगियाए दीत है। अब अपन बनवत खात जा, जेहके कहती रहा के मन कहे, वहके कहती रहब। हम तो अपने वही बड़की मंझली कहती रहबै। हम तो देखते ही घर में के कौन कतनी टहल करत है, के नहीं करत है, हम सब जानित है। अरे सासू अम्मा, तुमहू ये का कहत इहा अलगा बाटी करे का? तुम दू जनी शांत रहा, हम जानित है तुम दू जनी कतनी टहल करत हो, कतनी नहीं करतू, लेकिन अब जब इनके सबके आँखी पे पट्टी बंधिन गया है तो ठीक है, अलगियाए जाए, रहा अलग। तुम्हरे ताई हम दवाई लइके आइत है, ठीक है? हे अम्मा, जाई छोटकी के ताई तनिक नम्बू अम्बू घोर के लाई दई दी, पी लिए। रहै दिया, छोटकी के ताई दवाई लावे गा है, वही नहीं है तो खवाबे पियाबे करिहे। चला अपन अपन कामे धंधा में लागा। अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। का है नईकी दुलहिन, आज बड़ी खुश से नजर आवत यहा। हाँ चटकीला दीदी, आज खुशी की बात यह, खुशी के तुम लगे होतू, तुमका लड्डू खवाए दीत। जौन तुम टिरिक बताए रहू, वह टिरिक काम कइ गे, हमरे घर मा अलगा बाटी होइ गए। अरे मोरे माई रे माई, यह के मतलब है, या गाँव के केहू आए चटकीला, जौन चटकीला चटकीला सुने ही अपने ससुरे नहीं जाती, उन्हीं यही का यह का बहिकाए हैं। देखत हा, देखत हा, यही के ताई तिया छोटकी कौनो टहल करत रही, वहका छोड़ के जबरदस्ती करे लागे कि देवर भैया देखे यहका, तो जाने यही सब टहल करत है, तो अलगा के बाटी के नाव लइ लिहे। चला हुआ ऐसे ही, अब जौन सोचत रहू होई गवा, और का चाही तुमका। लाओ चली छोटकी से अम्मा से बताई चल के कि ये छोटकी के बहुत बड़ी चाल रही। हाँ चटकीला दीदी, तुम अगर हमें यह चाल बताउतू ना, हम कबो कामयाब होइत ना। तुम जैसे जैसे बताए वही तिना हम करत रहिन ही। तुम जौनी तिना कहत रही हो कि जौन है तुम सब टहल छोर छोर करे लागा करा, जौने तुम्हार मनई देखे तो जाने तुमहीं सब टहल करत हो, वैसे तो हम करत रहिन ही। छोटकी जीजी बहारत रही ही, छोर के हम बहारे बटोरे लागिन। बड़की जीजी खाए का बनवत रही ही, हम छोर के खाए का बनवे लागिन, और हमार पूरी बाजिन पलट गए। आउ का होई गए अलगा बाटी। हे भगवान, यह के मतलब यह चाल यह के रही ही? यही हमें यह चाल चल के बड़की भौजी छोटकी भौजी के खिलाफ भड़काइस। अब तो हम अलगा बाटी कइन लीन, अब हम काव करी भला? अब कैसे वनसे सबसे कही? लाओ चली देखी का करत यहाँ छोटकी भौजी बड़की भौजी। हम तो आइन कहिन कि डॉक्टर कहिस कि जा हाँ लइके आवा जाए तो देख के दवाई दी, बिना देखे कैसे दवाई दी? अब तो हम इनका देखी त एकदम नीक नीक बैठी बतलात यहाँ केहू से, का जनी केसे बतलात यहाँ, जौन इनका यह चाल चले के बताइस। लावा, अब जो अलगे बाटी करे के मन है तो यही ठई जुगाड़ कइ दी दुई चूल्हा के, आपन बनवत खात जाए। ई होइगा हमरे बड़कई पतोहिया के चूल्हा, ई होइगा अपन एकई के, छोटकई के, वहके अलग रहे के ज्यादा मन से है ना, अपन यहीं बनाए खाए। हमें लागत है अलगा बाटी वाली व्यवस्था बूढ़ा कइ दिही। अब हम बड़की बंटवारा कइ देहे, अब लड़ाई झगड़ा वाली कौनो बात ना रहे। हे अम्मा, छोटकई नंदरानी का तबहिन देखिन ही, बहुत रोवत रही जब सुनी ही लड़ाई झगड़ा के बारे में। अरे वहका बिटिया रानी का हम अपने समझाए दिया कि रोवे गावे की जरूरत नहीं है, तुम्हार बड़कई भौजी और मंझलई भौजी तुम्हारे साथ ही हैं। तो फिर आखिर होइन गए अलगा बाटी। अच्छा, तुम खाना बनावे पे अपन ध्यान दियो, अलगा बाटी से तुम्हें नहीं मतलब है। हमार अम्मा भौजी हरी कत्ते खुश यहाँ एक साथे। यह के कहे मा हम आए के यह के कारनामा देख के समझिन कि यही नीक करत है। अलगा बाटी करवाए लीन, कौने मोहे से कही अम्मा भौजी हन से कि यक्के मा रहबै। अब बढ़िया है, बढ़िया हमें बना बनावा खाए का मिले, इन्हीं से बनवाओ, रोज नाटक करे रहा बखार जखाम के। वह कही कि तो बहुत आइटम बन रहा है, हम रहिन त बुढ़च्ची कौनो सामान नहीं बनवावत रही ही। अम्मा हो, थोर गुलगुला बनाए ले यही। अब जौन है सबका बहुत पसंद है, अब सब केहू अइहैं बहिन काम धंधा कइके तो फिर अपन दू दू ठैया खाए खाए के पानी पी लीहैं। नाही नाही पतोहिया, बहुत अच्छा करे हस, बहुत अच्छा करे हस जौन गुलगुला बनैले है। गुलगुला तो हमहू का बहुत पसंद है। का जनी हमारे भैया का बनवत खात हैं, हमें लागत है आज या छोटकी भैया का बनवे का चढ़ाए है कहा चूल्हा पे। हे सासू मम्मी, हमहू को वही लागत है कि आज देवरे जी खाए का बनवत हैं। देखत यह अम्मा कौन नौटंकी रचिस, बड़कई जीजी बताई तुमसे कि नहीं? इनका वही जौन चटकीला जीजी है अपने ससुरे नहीं जाती, वही भड़काई ही, उन्हीं के कहे मा आए के यही तिना करी। अच्छा, चटकीला भड़काई ही? चला, आज रास्ता बिरास्ता मिले तो हम इनके बताई थे जौन हमरे घर में लड़ाई झगड़ा करवाए दिही। तुमका का भई, तुम काहे ताई मार पनारा बहाए यहाँ? का करी रोई ना, अपने किस्मत पे रोइत है, अपने किस्मत पे जौन तुम्हरे कहे मा आए के तुम्हार यह करदेसना देख के हम जौन सोचिन कि तुम्हें ऊपर बहुत दुख तकलीफ यह, या नहीं जान पाइन तुम चाल चलत ये हाल गियावे क बरे। अच्छा, शांति से बैठ के जल्दी जल्दी फटाफट खाना बनावा, हमार मूड़ इतने तेज के पिरात है, हम फटाक से खाई। हे अम्मा, हे या हम का देखित है आए, या हम का आए देखित है? हे बिटिया, तुमका रोवे गावे कौनो जरूरत नहीं है, तुमका रोवे गावे कौनो जरूरत नहीं है, तुम परेशान ना हुआ, घर मा अलगौझा होइगा है। आवा तुम यही कइती आवा, बड़कई भौजी, मंझिलई भौजी कइती रहा, हमहू यही कइती यही ने। अब उनका दू जने का बनवे खाए दिया। हाँ नंदरानी, आवा तुम यही कइती आवा, आवा तुम यही कइती। ये नौकई भौजी भैया कौन पट्टी पढ़ाए दिही जौन अलगे होइ गए भैया? हे बहिनी, हाँ, पट्टी तो पढ़ाइन देही, लेकिन कि अब हम ना इनके कइती रहबै। हमरे सब समझ में आएगा है, इनके जितना अलगाए के मन है, अलग रहैं, हम इनके कइती न रहबै। हे अम्मा, हे भौजी, हम तुम्हरे सब केहू कइती रहबै, हमसे अपने परिवार से अलग नहीं हुए जाता है। हे भौजी, अपने कइती ना करबू हमें? अरे देवर भैया, तुमका हम कब अलगियाए रही जौन अपने कइती ना करबै? वह तो खाली तुम उन्हीं छोटका के देख, जौन करत रही वही का देखत रहा, वही का समझा, वही सब टहल करत ही, वही गुस्सा में तुम खुदे अलग होइ गया। कौनो बात नहीं, जब तुम्हरे समझ में आएगा तो आवा, हम जौन बने यही खा पिया। हाँ बेटवा, बड़कई पतोहिया एकदम ठीक कहत है। तुम्हार मेहरारू जौन यह ना, जो तुम आवत वस टहल खुदे करे लागत रही, छुअर छुअर करत रही ही, और नहीं तो कौनो टहल ना करे। यही तिना करिस तुम्हरे आँखी पे पट्टी बंध गई देख के वह का। हे अम्मा, लेकिन यह पट्टी अब खुल गया है, अब हम इनके साथे ना रहबै, अकेले रहैं, करैं खाएं, अकेले बनवैं, अकेले खाएं, यही के ताई सोचत रही ना अलगियाए जाई, अब रहैं अकेले न। हे विनीता, लिया भैया का अपने पकौड़ा दई के आवा, जौन बनाए यही गुलगुला। हे भगवान, हमार मनइवो नहीं कइती चला गवा। अब जब वही नहीं कइती चला जाए तो का हुआ, हम अकेले न रहबे, केह के साथे हम रहबे? हमसे तो बहुत बड़ी गलती होइ गई। नहीं परिवार में मिलके रहत रही, सब केहू बढ़िया सब काम धंधा कइ लियत रही ही। अब हम अकेले कैसे रहबे? हे बड़कई जीजी, हे सासू मम्मी, हे मंझलई जीजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, माफ कइ दिया। हम अलगे ना रहबे, हम अलगे ना रहबे, हम तुम्हरे सब जनी के साथे रहबे। वह तो चटकीला जीजी हमें जौन जौन सिखाई हम वही तिना करिन। अलगौझा के ताई अलगौझा होइ गए, लेकिन कि जब यही हमरे साथे ना रही है तो हम अकेले रह के का करबे? नाही, नाही, तुम जा रहा जा वही कइती, जौने अकेले बनवा खा नीक नीक। हे देवर भैया, तुमका यह तिना कौनो बोली बोले की जरूरत नहीं है, समझा? हमारी छोटकी आए, होए सही गलती होई गई, होई गई। जब ओके मन है यक्के में रहे के, तो ठीक है, यक्के में रहे। आओ छोटकी, तुमहू दुई चूल्हा बारे कौनो जरूरत नहीं है। कुछो नहीं भौजी, तुम्हार या भलाई आए। आज समझे में आए गवा ना, सब मिलजुल के रहत तो कत्ता अच्छा लागत है। अच्छा, अब जे केहू है वह गुलगुला खाए नहीं, गुलगुला ठंडा होइ जाए। जे तो अबे बाहर से आए वह तो बादे में पाए, लेकिन कि जे केहू है कम से कम वह तो खाए। हे सासू मम्मी, यह बात तो तुम एकदम फिट कहियो, कम से कम जे केहू है वह तो गरम गरम खाए लिए। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग, देखियो हमरे छोटकी देवरानी का कौनी तिना करी अलगियाए के ताई। यही तिना गाँव में केहू केहू भड़कावे वाला मिल जात है, तब जब भड़क जाए ना तो अलगा बाटी होइन जात है घरे मा, घर टूटिन जात है। लेकिन देख लिया हमार देवर भैया समझ गए, जल्दी न आए गए जब हमरे कइती, तब छोटका सोचत यहाँ अकेले न रह के हम का करबै, जब उनके मनई न उनके साथे रहे तो अकेले न कैसे रही हैं कि नहीं बहिनी जीजी हरू? चला कौनो बात नहीं, जतनी जल्दी समझ में आ जाए। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, आप लोगों के यहाँ केहू ऐसा है जौन लड़ाई झगड़ा घर में करवावत हुए? हमरे गाँव में तो एक जनी यही चटकीला बच्ची है, यही करवावत ही बहुत लड़ाई झगड़ा। अच्छा तो बच्ची हरी हुए सही, तनके बेर का अलगा बाटी भय, अब सब केहू मिलजुल गई ना, और बना है गुलगुला, सब केहू गुलगुला खाए जात है गरम गरम। आप लोग गुलगुला खाती कि नहीं खाती? वैसे तो बहिनी हरी बहुत मिला, खाली जो कबो त्योहारन पे बनावत ही, लेकिन हमरे यहाँ गुलगुला सबका बहुत पसंद है, जब जेके मन कहा तबे बनाई खाए लिया थे। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग बताइए जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाइए, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाइए, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरी सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।